बतावल, जब गाड़ी हमरे घरे नाहीं रहल, तब 20 जगह माँगे जा, त केहू केहू कहा कि भइया तेलै नाहीं हो, भइया हमें इहाँ जाए क हो, भइया हमें उहाँ जाए क हो। भाई, इतना परेशानी, इतना परेशानी न, जब से गाड़ी घरे में आई गेल हो, बेटवा खाली कह देला, बस लिया के चले का, बस लिया के चल दे, जहाँ कहा लिया के चले, वहीं चल दे। चाचा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कहत रही है, मलकिन कहाँ गइन? मलकिन? हाँ। कवन मलकिन? बोला, का काम रहल है? अरे, तोहार पतोहिया। पतोहिया? हाँ। पतोहिया से कौन काम आई है? तनी ये रच के गड़िया चाहत रहल, बजारे जाए के रहल। बजरिया जाए के रहल त गड़िया चाहत रहल तो हमसे पूछबा कि मलकिन से पूछबा? नाहीं, हम ऐसे कहत रहे कि आजकल जेकरे दहेज में मिलत है गाड़ी ओड़ी, उहे मलकिन रहत है। दत्त राजू, ई का कहत है? अरे बेटवा हमार बियाह करे हम, पैसा कौड़ी हम लगाए, रुपया हम लगाए, बारात हम लेके गए, अब गाड़ी उनकर कैसे होई? और जवन सामान हो, देखा, कुर्सी चाही, रजाई गद्दा चाही, गाड़ी चाही, कुल हमसे पूछा, मालिक हम हई। तो उहे तो ऐसे चाहत रहल, बजारे जाए के रहल हमें। बजारे जाए के रहल, हमसे कहा, भइया हमार सुनत रहे, हम गाड़ी देत हई, लेके जा। दे दे भाई, चाबी लगल हो, लेके जा, जा जहाँ जाए को तो। ठीक है, अच्छा तो। हाँ, जा, जा लिया के खड़ी कर दे कायदे से। कहो, हे, हे, हे भइया। का हो? उतरा, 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 बहुत जल्दी उतरा हमके पे से, हमके गाड़ी पे से उतरा। का बाबू, कहाँ जात बाटन ई? हाँ, बजारे जातन पतोहू। हमसे पूछेंगे एको दइया? तोसे? तब का? तोसे कैसन पूछे? हमार माई बाबू हमरे बिना देहे हन त हमसे ना पूछिहन? ओ, माई बाबू तोहार तोहरे बदे देहे हन? तब का? अच्छा, अब तू मलिकाना करबू? हाँ, तब का? हमार गाड़ी केहू से के देवस पहले हमसे पूछक चाही। बियाह हम करे बेटवा, हमार रुपया पैसा हम काहे कर देला बेटवा? बेटवा तोहार हो तो बेटउआ से रहे होता। नहीं। हमरे माई बाबू से काहे मांगा? अच्छा, मलिकाना अब तू करबू? तब का? हमरे नैहर के चीज हो तो हमही मलकिन होब। ऐसन हो ना, मलिकाना तू ना करबू। ए भइया, हम देब अब ना। जाए के दूसरे से मांगा। तब का करी भाई, जाई तब का कह दे, लेके जा हम मांगे। अरे नाहीं, रुका, तू एन कैसे मलिकाना करिहे? कैसे ना मलिकाना करब? हाँ। देखी था, जे आवत हो ओके उठा के दे देबा। ले भइया, हई चाबी है, ले जा। जैसे चबिया फ्री में बाटे, प्रसाद भर बाटे, क्योंकि बाटल करा सबके। अच्छा, हाँ। मतलब रुपया पैसा हम लगाए, आ मलिकाना तू करबू? रुपया लगाए है तो अपने बेटवा पे लगाए, हमरे ऊपर ना लगाए बाटे, ठीक हो? देखा, हम गया, अब बेकार हो जाई तब। हाँ, तो हम टूट टूट जाई तो भल। मलिकाना तू करबू? हाँ, तब का? हमरे दहेज के जितना भी सामान हमें मिला बाटे, ओकर मलकिन हम हई, तू ना। अच्छा, मलिकाना तू करबू? हाँ, तब का? इतना रुपया पैसा लगाए, हम पागल रहे हैं। काहे लगाया? अपने बेटवा में लगाया, गाँव के समाज देखावा बिना लगाया, हमरे बिना थोड़ी लगाया है। अरे बाप रे बाप, ई सारे के बतावल, कहत रहल पढ़ी लिखी लियाइब हम। बतावा, पढ़ा लिखा लिया दे, ई कपारे पे चढ़ के नाचत हुए। ऐसन हो कि अब ऐसन हो कि तू आपन गाड़ी ले ले, सारी सामान ले ले। हाँ। अब सारे के कहत है ना, तो वहाँ ले जाए पहुँचाए आवे। हाँ, हमें ना जरूरत हो। पहुँचइहन, बियाह के लिए हम भगा के थोड़ी लेके आल बाटे। हाँ, तो बियाह के लेके आल हन, तो समनिया तो भाई हमार हव। हाँ, तू अम्मा के भगा देहेगा का? भगा ना दे, लेकिन उनकर जौन बियाह मिलल रहल ना, उ बाप my use करत रहे ना। हाँ, बाप my use करत रहन, तो तोके जाए के तू जा। अब गाँव भरे बिना थोड़ी ना हम रखे हई कि गाँव भरे जे भी आवा ओके मुँह उठा के दे दे। ठीक है, ठीक है, अब सारे के हम बताई लेना। हाँ, जा भैया। आवा दा, हमहू बतावे थी। हाँ, हाँ, चला, फैसला होई, अब फैसला होई के रही है। हाँ, ठीक हो, देखा थी, फैसला होई। हाँ, अब तू रहबू, गाड़ी रही, चाहे तू रहबू। हाँ, ठीक हो। ठीक है, चला। देखी तो हमके भगावत है यहाँ से।